पहिले मैदान के कोई देखात ना है का यार? आवत ना है। पहिले बैठ ली है। ए मेहमान! कौन है रे? कौन है रे? फोकस कीजिए। मेहमान, फोकस कीजिए। सामने से फोकस कीजिए, पाछे से। का है बे? चलिए सारे पेशाब कर ले। लगभग 4-5 हफ्ता हो गए हैं। अरे खोली जो बे, खोली जो। यार, आज एकदम खोल के सूसू करब। अरे मजा आ गया है। अरे मोरी मारी। अरे साला। कैमरामैन, फोकस कीजिए सामने वाले पे। का हो रे? फोकस कीजिए। का है बे? कैमरामैन, फोकस करो सामने। सामने फोकस करो। सामनवा का रखा हो बे? सामने फोकस करो। पगले हो का रे एकदम? कैमरामैन, सामने फोकस करो एकदम। पिछवा कहाँ घुसे? हाँ, खींचो साला, खींचो। सामने से। साला न्यूज में डाला हो का ये? अरे मत ससुरा मारा में बात सही हो जाबे। कैमरामैन, पगले का रे? सामने फोकस करो डोरी के नीचे। हाँ, बस, डोरी नीचे। अरे पगले का बे? सामने से फोकस करो। कौन है, कौन है तू लोग रे? हम लोग मीडिया वाले हैं। कौन मीडिया वाला बताओ? वही जो सचिन भड़चेलू लाल मीडिया वाले हम लोग हैं। कैमरामैन, सामने से फोकस करो ऊपर। कैमरामैन। भाग जन मारा भैया के खींच के। फोकस करो तुम। सारे सूसू करे में। फोकस करो। कैमरामैन। सारे समनवा का रखल हो रे? सामने से एकदम फोकस करो। डोरी के नीचे। अरे तो पगले हो का रे? फोकस करो। तो पीछे में? कैमरामैन, सामने फोकस करो। रे ससुरे, कहाँ से आ गए बे? बस, बस, मीडिया वाले थोड़ा दूर रहो। समझो? बस ससुरा, रुक, तोका बताई। कैमरामैन, हाँ, रुक, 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 बताई। फोकस करो, फोकस करो। अरे बाप रे बाप। ससुरे, सूसू करे में हमें दिखावत है ना। मीडिया वाले बहन। बाप रे बाप। पहले हमें पेशाब करे दो। अरे मोरी माई। ए साला पहले, ए घुसो पहले, देखल जाए ससुरा। यार, क्यों देखत ना हो यार, रुको ससुरा के। पहले हम, पहले मैदान के कोई देखात ना है का यार? आवत ना है, पहले बैठ ली है। कैमरामैन, कौन है? फोकस कीजिए, फोकस कीजिए, सामने से फोकस कीजिए, पाछे से। का है बे? फोकस कीजिए पहले। ससुरे कहाँ घुस गए? कैमरामैन, फोकस कीजिए। रे तो सारा कुल्लुआ तो करे दे। पाछे से फोकस कीजिए पहले। पगले हो का रे? कैमरामैन, फोकस कीजिए पाछे से। ससुरे। जहाँ बैठे तहाँ ससुरा आवत हैं। कैमरामैन फोकस करो, कैमरामैन फोकस करो। ई ससुरा फोकस का है चीज? हमरे ना समझ में आवत है। जब देखा तब कैमरामैन फोकस करो, फोकस। ससुरा कहीं आगे से, कहीं पिछवाड़ा से सारा घुसा देत हो। हमरे खुदे ना समझ में आवत है। कैमरामैन फोकस करो, फोकस। सारे पिछवाड़वा कनिका खींचे थे सारे ससुरा काम में नहीं आवत है। कैमरामैन फोकस करो, फोकस करो, कैमरामैन फोकस कीजिए, कैमरामैन फोकस कीजिए। का हो रे? फोकस कीजिए सामने अरे वाले। ससुरा कहाँ इनमें खींचे थे रे? सामने लीजिए पहले, फोकस कीजिए कैमरामैन। पगले का रे, पगले का? हाँ? कैमरामैन फोकस कीजिए। पगले का? अच्छे से फोकस कीजिए। अरे तो साले कहाँ डलबे रे नेट पे, कहाँ डलबे बता? फोकस कीजिए कैमरामैन। डालना साले ने तुमको नहीं आता। अरे तो मारा भाई सही हो गया ससुरो। कैमरामैन फोकस कीजिए। अरे तो छोड़ दे यार जिंदगी। फोकस कीजिए कैमरामैन। मोरी माई रे माई। फोकस कीजिए पहले। अरे छोड़ दे, अरे लड़के बच्चा है यार। लीजिए, नीचे से हमारा लड़के बच्चा है नहीं यार। नीचे से फोकस कीजिए। अरे तो यहाँ कहाँ पिछवाड़वा सारे खींचे थे रे? नीचे से, सामने से फोकस कीजिए। मोरी माई रे माई। कैमरामैन फोकस कीजिए। करत करत हमार जिंदगी झंड कइ देहें। ए बाप रे बाप, चली नहाए ले यार। कहीं ससुरे फिर न पहुँच गया अब भाई। चला, नहाए लिया जाए पानी भर के। गजरा लगावनी, बिंदिया सजवनी, गजरा लगावनी, बिंदिया सजवनी, सैया बिन ना दुनिया के डाली सैया। कैमरामैन फोकस करो। कैमरामैन फोकस कीजिए, फोकस कीजिए, अच्छे से फोकस कीजिए, पाछे से, एकदम पाछे से फोकस कीजिए। पाछे से करे। कैमरामैन कहाँ से? फोकस कीजिए। जिए न देबे का? नहीं, नहीं। फोकस कीजिए। मैं जिए न देबे का? तुम फोकस कीजिए, कैमरा जिए न देबे का? फोकस कीजिए। अरे तो बहुत कैमरामैन फोकस कीजिए। नीचे फोकस कीजिए। अरे, कहाँ खींचत रे? अरे, फोकस कीजिए। हमारे वीडियो वाले आए भाई, इससे कोनो फोकस कीजिए। इधर हटाइए पहले तुम, हटाओ, छोड़ो इसको। कैमरामैन, तुम नीचे से फोकस कीजिए, नीचे से, नीचे से फोकस कीजिए, फोकस कीजिए तुम। ये ना कहीं फोकस करो, फोकस करो। लड़के बच्चा है। फोकस करो तुम। ससुर, बड़ा बंद कर दे। फोकस कीजिए तुम पहले। अरे तो कहाँ नीचे वाला फोकस करो, पाछे से पहले फोकस करो। जरूरी है पिछवा खींचा। फोकस कीजिए। कैमरामैन। हाँ सर, जरूरी है पिछवा खींचा। तुम फोकस करो। खींच, खींच, फोकस, खींच, खींच। इधर से लीजिए, सामने से, सामने से। फोकस कीजिए। एक साथ खींच। फोकस कीजिए कैमरामैन। फोकस कीजिए। कैमरामैन, तुम फोकस करो इसको। फोकस करो। फोकस करो। फोकस करो। तो मेहरारू छोड़ के चली गई छिनार, चली गई नैहरे, दिमाग खराब बाटे। साला रचित नाश्ता करे, ओकरे बाद चला उहाँ तबेला, उहाँ सरवा छोड़ के चला आई है, ये घास काटे के होत है, तो साला उहाँ चल के बाला उन्हन के खियावा। ई हमरे बस के ना है, बाबू हमरे मुड़वे पे लाद देहे हैं। दिमाग खराब कर दिया, कह देहे हैं, आराम करे के चाहे हमके भी, एकरे बाद हमरे कुछ गणिये भी घुसा जाता है। का ना समझ में आवत है। घास काटा न पूरा, ले चला हुआ, भाई नाश्ता ही करे है सरवा। बतावा। हरी राम हो। नमस्कार भैया बच्चन। नमस्कार भैया, नमस्कार। का करत हा? का करत है, देखत नाई है? अरे देखत था, महू वही घसिया काटत था, लेकिन कैसे तू काटत था? अरे के काटे, मेहरारू चली गई बाटे, हाँ, 3 दिन रबई राखी रही गई बा, तो उनके आ जाई, उतलहली चाहे रहा। अरे। रक्षाबंधन बाने, बतावा। अच्छा, राखी बान्हे। हाँ, कहा थे गाड़ी ओड़ी न मिले। बतावा, अरे। गाड़ी न मिले, बतावा, तोही बतावा भैया। अरे, बताए। उतना बड़ा तबेला छोड़ के आई है, अब दूधौ ना पहुँचे, अब बतावा। फोन हमरे लगे आवत है सरवा, का कह जात है, अब घास ये, घास ना काटी, दूध ना दई है वहाँ। हाँ, बात अब सही कोई बात। बाला ले जा, चूनी चोकर जा, उठा के लेके आवा, गोविंदे कोरी, सुबह दिमाग खराब बाटे। और बताओ तो भौजी पहुँचा दिए हो तुमने नहीं है। भौजी उठा से ना जाइए ना। है? अपन BMW जो साइकिलिया बा। अरे। खभात कहा थे नु। हाँ, गिर पर ये है। कमरिए। ओके, जाए के उठा जाइए स्कॉर्पियो अरे, जाइए। कमरियो मरियो दर्द करे। उनकर बाबू ने स्कॉर्पियो जोन जाइए। कमरियो मरियो दर्द करे लागा साइकिलिया से, हाँ। ना? हो आई है ये। दवाई देखे। काहे? दवाई दे, दवाई देखे ना। काहे गरमा? ना तू दवाई दे। अरे। ले जा भौजी के अपने। दवाई दे, लिए जे। अरे नहीं, ऐसे का खाना पीने खाए है नहीं? खाना पीने का खाए है यार, सुबेरे सुबह चना कौरा रहा हुआ नाश्ता करे है। अरे तो चना खा लिए, खुदे घोड़ा हो गयो होगा। घोड़ा ना, ना पोर हो गए तू। अरे यार भैया, तो ये का बताई जाए, जवन तोहरे विपत परी ना, उहे हमरो विपत परी। अरे तोहरे का विपत परी बे भाई, तोहरे देखा था का, खाली एक बकरी बाटे दूध। अरे हाँ, उहे बकरी है का? बकरी है। भैया बच्चन। हाँ भैया, हाँ। बोला, का बात है? कहाँ से चला है? कैसे नहीं, का बतियात? का बतियात है, वो हमार मेहरारू चली गई बेरा। कहाँ मेहरारू? कहाँ गई बे? चली गई बे नैहरे। नैहरे? हाँ। पिक्चरवा मिला तो भाई खोल तोरे धनम छेड़ छोड़े बा। हाँ? हाँ। अरे? का? तो सर हमरे खेते में धान में उठा छेड़ छोड़ का आई है? दे पगला यहाँ का रहा जो। पागल हम तोहे दिखात है? भाई झूठ कहत है? अरे वो गुदे ससुर रोज छोड़े रहा। नहीं सर, बहुत देखा सप्लाई बतिया, सप्लाई। तू ससुर ना अरे पहले बात सुन, बात सुन। हाँ, सुनाओ। ई खुदे तोहरे खेते में छेड़ छोड़े रहा है। कहाँ घाम लागत है? ये मढ़ा ना आई है। पहले तुहे हम थबड़िया, पहले जाई का थबड़िया बात ना आई, ई खुदे छेड़ ले गया रहा, तोहरे में चरावत चरावत ऐसे जात रहा। अरे। नहीं यार, हम अपने में देखे जानते हैं, ऐसी टपलो देखे ना, ऐसी मसो लगा रहे अपने मुंह में। खोखा लगा है। अरे, खोखा नहीं, कह देता, कहा था, ई अरवा कहा था, एक कह देता, मोजा पहिरा के लिए जात है। तू अपन पहले छेड़ सवा कर, दूसर बकरी बांध के रखे रहा कर, बकरी अपन हमरे मेड़े के दिखाई ले। ए, ढेर गरमा के दिमाग हमार खराब कर। का दिमाग ना खराब करी, तोर बकरी क्या रखा है? हम सरवा 4 दिन से यूरिया डाई पोटाश डालत, डालत सरवा परेशान है। हम देखत हई बैठी जात हमारे ठेमने डालत है, ई से तू रोज काहे तोर छेड़ जा, तू झूठ हमार बोल रहा है सारे। उ झूठ बोल रहा है। ई सर झूठ बोलता है। वो ना, हम सारे का अब भाई मार मुर फोड़ अरे, अरे, का फानी है रे? कितनी में खराब वो अपने छेड़ी खोथा लगा रहा था। हाँ, खोथा नहीं ना, पोल लगा रहा थे। तू अपने छेड़ी कहा था? दिखाया जी हमारे डांस के बाद। अरे तो दिमाग ना खराब करा तू। हाँ, बतावा था। तोरे फालतू बात ना करे। राव लग जा इधर बतिया। अरे मार सारे, मार, मार, गिराई मार, मार, गिराई मार। 200-300 दे दे भाई। अब भाई 200-300 दे भाई। ए, रुक जा, ए, अब होई, बहुत है। अरे, मजाक चल रहा का? अरे यार, इनका छेड़ हमारे धान बैठाई के है बाद 4 दिन से यूरिया डाई पोटाश डाला था। कह देता पूरा छील छाल धर। का बतिये बा, का? इनकर छेड़ राजू खाई खाई बैठाई दे बा धान। का हो? छेना समझ पे तो अपन? यार, अपन छेड़ समझ है। यू सारी चेहरे थे करना। ना, हमार ना चेहरे तो हम खोता लगा रहे ये अपने छेड़ खोता लगावे यार। दादा खोता लगाई ले गई दी खोता। अरे, चेहरा खोता कर। अरे यार, खोता कहाँ से लगावे लगा तू छेड़? चप्पले के खोता गढ़वा है बाटे। अच्छा, हाँ, बा। का हो? इनका छेड़ राजू हमार तीन छेड़ बा यार, तीनों को में एक मिलक बेल लगवा है। रोज हम जान, रोज जानत भैया, हम सुबेरे वैसे ही आए तो देखी तो हम कहे, मिलगा उलगा आए हुई, देखी तो एक ही ओरी बैठा है बाटे। तो उहे सड़की किनारे चरवावत है बैठा के। उहे ना? हाँ, अब आई मारा हो गिरा के। मैं मार के लेकिन आई उन दिन अभी यार। सुना, ए, जाए दे। ओ हाँ, बतिये इवन खसियो बताई काहे का आवत है? खसी बाने? हाँ, हमरे खसी बा, हम तो अपने के खेते में बांधे रही थे। खेतवा कोनवा का बांधे रहत है? ओए, चरियो बोहे, तू इनकर काहे मतलब समझता का सुना बात रे, है? चुप रहा। हाँ। का बात है? जिन समझावा। चुप रहा, हम आए। ओके, जिन कर मन है, तो मैं का देब खाई भरे को। ए, सुन ना यार। अरे राजू, ऊपर से हुआ है। ए, सुन, ए, 2 मिनट, 2 मिनट सुने। तू अपने खसियो का करे कोनवा बांधत है? कोनवा हम चरी बोहे, तो मन खाए पिए ना। और खसियो के देख के जौन तो आ खसियो जाए बोलाई लिया, ओकर बकरी तब। ऐसे कहे, ऐसे कहे। तू अपने खसी के सवाच ले, वो अपने बकरी, तोहार खसी मैं, मैं बोलावत है। इनकर का मतलब जानता है? तोर खसियो सार चुम्मा मांगत है बकरी से। तो भैया मांगत हो अपने बकरी के सवाचे ने यार। अरे, तो अपने बकरी समाज लिए। बताई देता ही। जैसे तोरे बकरी चुम्मा मांगत रहता है अपने। हाँ, अपने आप खोता लगा खोता लगवाए, मार करे। मार करे सारे हम सब के। अपने बकरी का सवाच के रखे रहे। समझा के नहीं तो मैं बवाल अरे करा बवाल, हमारे घर थोड़ी है। मार। अपने बकरी सवाच के रखे रहे। एक बार सुन ले कान खोल के। हम अपने बकरी सवाचे है। कहाँ सवाचे है? कैसे गई हमारे खेत में? कैसे गई हमारे अरे खेत में? हमार बकरी तोरे खेत में खोता ना लगवा दे तो मैं बकरी के। खोता लगवा दे। ए, मार, मार, मार। खोता लगवा। ए, बस, बस, ए, बस, बस, ए, सुना, सुना, ए, सुना। खोता लगवा दे। हमार का नाम है, मने? चला, आज कुछ हम एक चीज बताइए तो का सबके। का बताइए, हाँ, बतावा। ये घर हंसी उठावा चल जाए। हाँ, हम देखा, हमार मेहरारू चली गई हुए, बात बताया भाई साहब, परेशान जी की। अरे, एकदम 100% ओरिजिनल। अरे, चली गई, कहाँ घास काटे हुए? 100% ओरिजिनल बात बताए हम। हाँ, यानी कि 1% जाना डुप्लीकेट ना रहे, आवा। चला भाई। चला, हंसियो ले चली, नहीं, हंसियो ले चली, नहीं, हाँ, चला। आवा, मेडिकल चली, पहले खचात भी नहीं, खचात बा। देखा, देखा, इनकरे अनहरी धरे बा, देखा। सही कहता है, लागत एकर छेड़ चरत रहा। देखे यार, पड़वा सोई हम पाती कुटुर कुटुर तोरा था। बहन बड़का था। लेने, हाँ, तो हम जुगाड़ बनवा दे, मूड एकदम मिजाज बन जाए तोहार सब। बतावा, बतावा। एकदम ठंडा दिमाग हो जाए। बतावा। बताए? इधर ये ने, हाँ। का बोल जाए, अपने इधर के बजरी ओरे लेदको साइड। हाँ, हाँ। उ लगभग 1 किलोमीटर दूर जाबा ने। हाँ। तीन चार ठे रसियन आई है। ए, सुन, ए, सुन, सुन। ए। का भाई? ए, रुको रे। सुन, सुन। हाँ। रसियन का नाम सुनते ही मैंने एकदम जान लगे टनटना गया तू। नहीं, नहीं, नहीं। अरे, क्या माँ से गदगद। पहले सुनबा यार, रसियन नाम सुनते ही मन एकदम जुनून में आ गया। बा। का बा? रसियन बढ़िया बा। का? हाँ, बताओ, बताओ, बताओ। ए, हरिया जाए बा को हरिया? हरिया ने नपड़वा साइड की। हाँ। 2-3 किलोमीटर दूर जाए, एकदम ठंडी ठंडी चिल्ड बियर। अरे, अरे, अरे। ए, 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 ए। इधर आओ, इधर आओ, ए। ए, अरे, सर, अरे यार। भाई, वो आई है। का हो, तू कहाँ रसियन देखे आई है? ए, उन्हें दारू पिए के, बियर पिए के। दारू कुछ बा ना भैया। हैं। माँ मेहरारू चली गई बा नैहरे। जानता तो यार, मेहरारू ने नैहरे चल। ओंघाई नाई लागे तनी। अरे यार, एक मतलब थोड़ी है, ओंघाई नाई लागे, तू रसियन लेके जाब। हाँ भैया। ए यार, इतना दिन खकुआ साहेब। अरे भैया बताओ। जा, ए, इधर ही बा, 1 किलोमीटर दूर बा। जा, तू मजा मारा। ठीक है, हाँ। ए यार। इतना पगला ही है इनको। इधर ये रसियन रहे, दुनिया रसियन बीते मारत है, इन्ने पगलाए गए हैं। ठंडी ठंडी बियर है, बीते जात हन मारे, देख, हमरे घरे थोड़ी मारे दे, हमार का जात बा, आग लगाई दे, भाड़ में जा, चला घरे चली।